कहो, तू बनाई लेबे? देखत है आधा घंटा में ही नुहुरा है। हमें तो नाई लगत कि बनाई लेबे। चुप रहो तै, जानत है न, पहिले जमाना में बाबू हमार एकर मिस्त्री रहेन। रच रच असर हमहू पहुँचल है। हम बनाए देबे, तै देखत रहू बस खाली। हाँ, देखत है बनावे। बनाए देबे करे, तै देखत रहू। वैसे हो भैया, अनुज की मेहरारू देखा का? हाँ, देखे तब नहात की। अब ले, देखा तब भौजी, दूसरे के मेहरारू नहात की देखत हैं। हाँ, यही उठ के जात हिन करे सुबेरे सुबेरे। तहूँ लागत भड़के, पहले पूरा बात सुनबे ने। हम नहात रहे, वो जात रहे, तब देखे। हेलो, हाँ मौसी। अरे, तबीयत हमार ठीक ही रहत, कहाँ खराब रहत? नाही मौसी, सब ठीक बा। अरे, त हम परेशान एक्कै जने से रही थे, जानत है, वह बुढ़वा बाबू से अपने। हाँ, अरे मौसी, जान ले, भवा सबेर ने एक से एक काम लगाए दी हैं। सबेरे उठब त कहीं भैंस हगे जा ओका बहाई दे। चल माल हम ओका बहाई देहे ने, हाथ धोए लागब ने, तब आई कहीं कि उहीं सारे डब्बा होए मैदान करे वाला भरे लिया। आप मान ले डिब्बा दई देहे। अरे त कहीं उहीं मार चुरौटी होए, उहा दई दे बिना सुरती खाए, हगवास ना उतरे। जान ले मौसी, बड़ा गुस्सा लागत है। हाँ, अरे मौसी, का करी? अरे, ई सब बात छोड़। अबे त एक दिने चढ़ाए दे रहेन झुरान पेड़े पे। अरे मौसी, का बताई तोका, जैसे ही गोड़वा धरे ने, ठहिया ही टूट गई। जान ले सरसरात नीचे चला आवत रहे, रची खोचही कैनी निकली रही। अरे हाँ मौसी, हमार चड्ढिया ही फंसी गई। जान ले जान बचे, ना तबले सटक गई तो ऊपर। हाँ त बाबू यही सब चाहत हिन, ई सरवा जल्दी मरे, एकर जगह जमीन हम लिखाई ली। अच्छा, मतलब हम बाबू बेटवा है? अच्छा मौसी, हम सोचे बाबू हमार बेटवा है। ओ न लिखाई पहिने। हाँ रे मौसी, हमरे नाम में कहाँ कुछ हइये बे। हाँ, त भौजी के बात जिन कर। बाबू ओसे एक्कौ काम नाई करौतेन, और वैसे वो एक्कौ काम नाई करतेन घरे के। जान ले भवा सबेर ने आपन मशीन खोल के बैठ जइहीं। हाँ, त हमहू यही कहे बाबू से कि हमरो जहाँ शादी करा, उहउ मशीन खोल के बैठत रहे। हाँ, त यही सब बात बे। वैसा मौसी का बताई तोसे, बहुत परेशान है रे। चल ठीक है, रखत है फोन। अरे हे, सुन, सुन मौसी। अच्छा मौसी, तोरे खीं चलाई का दो चार दिन बिन? अरे मौसी, मौसा और खटइहीं? ए, जाए तब तोरे खीं आउबे बेकार बे। एसी बढ़िया बे, ही बाबू के गारी मार सहत पड़ा रहा। चल ठीक है मौसी, रखत है, चली घरे ना आए तब हाँ जान ले बाबू आ जइहीं ना, तहीं से मरते लइ जइहीं घरे त। ठीक है मौसी, रखत है। और भैया? ठीक बा हो। हियाँ का करते हैं? कुछ ना यार, अबहीं के मौसी के फोन आए रहा, वही बतलाए के जात रहे घर। वैसे गाँव भर में तोहे नखे बढ़िया लड़के है, पढ़ा लिखे है। हाँ भैया, ई तो बा। हाँ। वैसे यार भैया, इतना तगड़ा बात करता, कतौ हॉट स्पॉट तो ना चाही। हाँ भैया, वही दे देखी पिक्चर लोड कर दे है ना, आधे ही पटक गई में। यार भैया, हॉट स्पॉट देखा, देख कौनो बात नाई रहा, हमार रिचार्ज खत्म हुई सवेरे। वैसे यार, हम आवत रहे, तोहार बाबू मिला रहे न, कहाँ एक हमरो बेटवा बहुत निकम्मा बाटे। और भैया, तोहार भौजी तोके देत ही न? भग सारे, ई सब का बोलत है? अरे भैया, खाना पीना तोहार भौजी तोके देत हिन कि नाई? अरे भौजी देही चाही नाई, वैसे जहाँ ढाकत हिन जाइत निकाल खाई लीत है। हाँ। खाना कौनो दिक्कत नाई। वैसे यार भैया, ई सब बात छोड़ा, लड़की कैसे फंसाई जात भैया, ई सब जुगाड़ बतावा। अरे यार, लड़की फंसउबे? हाँ। देखा, जौन अपने गाँव में 30-40 जन आए हैं लौंडा, हाँ। उ सब पहिले सिंगल रहेन। हाँ। उ सब हमरेन जुआर से लड़की पटान, उहो एक अख ना आए। हाँ। सारेन दू दू तीन तीन फंसाए ले हैं। तब हमको कैसे फंसउबे? जैसे मान ले, हाँ। जौने लड़की तू देखत है, हाँ। उ स्कूल जात बा, हाँ। वही रास्ता से तू आवत है, हाँ, वही रास्ता से आवत है। मान ला ओकर अचीक धक्का मारे, हाँ। ओकर किताब नीचे गिर जाए। हाँ। जब किताब नीचे गिर जाए, त ओकर किताब बैठ के उठावे लागे। हाँ। ओकरे आँखी में आपन आँख डाल के देखत रहे। पर भैया, आपन आँखी ओकरे आँखी में कैसे डालब? अरे यार, मतलब निगाह यार, सामने सामने देखबा न। अच्छा, सामने सामने। हाँ, त प्यार बढ़त है। जब प्यार बढ़े, मान ला अगला दिन आए, देखेस नंबर उम्बर दे देस तो होइने। हाँ। अब बातचीत होई लाग, जब बातचीत होई लाग, त आगे आपन बात कइ लेबा ना यार, यही सब बात है। तब भैया, कट पटउबा हमसे? बे यार, अब तू फंसउबा वहाँ, हम तोका थोड़ी न चलब हेरब। वैसा यार तोहरे समझ में ना आए, हम जाती भाई घरे, हटा तू। तब चल भैया, कल पटवाई धाने। अरे जा यार, अपन हेरा तू। अरे यार, मशीनियो बिगड़ि गे, कपड़वा नाहीं सी पावा। का बा, कपड़वा सी हमार? का कपड़वा सी तहार, मशीनिया बिगड़ि गे। मशीनिया बिगड़ि गे? हाँ, चलते नाहीं बाटे। अबे सुबेरवा चलत रही? सुबेरवा चलत रही, पता नाहीं का होइ गे, अच्छी देखे रही। बगल होते। रच्चो नाहीं चलत बे? नाहीं, सुबेरवा इतना अच्छा चलत रहन, पता नाहीं का होइ गे। तो जब सुबेरवा इतना अच्छा चलत रहन, जैसे तो मोहना चलत ने, मोहना सी ले लाए। ले आओ, पहले तहरे ही मोहना सी दे। एक मिनट ये का सोता है न देंगी, धुने पड़ी रही दिन भर, बिगड़े का है ने। का हो भाई केरा, ई मशीनिया में का करत है? कुछ ना यार। वैसे ही भौजी एक दिन आपन मशीनिया हमें दे दू। तू का करबा मशीनिया? अरे भौजी, रची कपड़ा सिए के रहा। कपड़ा सिए के रहा, भौजी ना सी देतिन का? अरे यार भैया, पैंट फटा रहा, भौजी के लगे लिया नाई मन का, लाज लागत है यार। लाज लाग, कतौ और फटा रहा का? अब तोका इतना खोल के थोड़ी न बताओ। वैसे ही हो भैया, अनुज की मेहरारू देखा का? हाँ, देखे तौ नहात की। अब ले, देखा तौ भौजी, दूसरे के मेहरारू नहात की देखत हैं। हाँ, यही उठ के जात हिन करे सुबेरे सुबेरे। तहूँ लागत भड़के, पहले पूरा बात सुनबे ने। हम नहात रहे, वो जात रहे, तब देखे। अरे यार भैया, हम सोचे नहात की देखा उनका। पहले पूरा बात सुन लेवा करे। वैसे ही भौजी, चाहे जवन फटा रहा सी देत हूँ ना। हाँ, सी देइत है। काहे? और कुछ सियउबा का? अरे यार भैया, फटा रहे तबे सियाउब, वैसे नहीं सियाउब। मशीने ना बना, ताहे सियउबा का हो? पता नहीं का होइ गया है, समझी नहीं आवत बाटे। हमार कपड़ा खुद ही ना सियाई पाए। यार भैया, मैं एक चीज लिया तो हमार सी देहा यार। का है? रुका, लइके आते। भौजी सी दू, हम लइके आवत है। लइके आओ, देखी तब से मशीनिये बन जाए। काहो, तू बनाई लेबे? देखत है आधा घंटा में ही नुहुरा है। हमें तो नाहीं लगत कि बनाई लेबे। चुप रहो तै, जानत है ना, पहले जमाना में बाबू हमार एकर मिस्त्री रहेन। रच रच असर हमहू पहुँचल है, हम बनाए देबे, तै देखत रहो बस खाली। हाँ, देखत है बनावे। बनाए देबे करे, तै देखत रहो। ले, देख बन गई। अहूँ, ले शिवा, बैठ। बैठ। वैसे बाबू कहाँ गए रे? देखाने तो ना बहर हो। बाबू पूरा गाँव के बुढ़वन के लियाई गए कुंभ के नहाए। बाबू कुंभ नहाए चला गए? हाँ। चला तब बढ़िया बाटे। गए ना, दो चार दिन कम से कम फुर्सत से रहा जाए हम लोग। का दो चार दिन, गाड़ी बुक कर गए हैं, वहाँ आवत होई। बे तेरी के बाबुआ, बोली जहाँ जाए तुरंत ही पता पड़ा दिए। सिल ते कपड़ा सिल। भौजी, हला ई सी दे। ई का है? अरे भौजी, दूध है और का है? का यार, दूध का बहुत सियात है? अरे यार भैया, हम तोसी नाय बोलते ही। अबे भौजी कही ने कि सब कुछ सियाई जाए, यही नाते हम दूधो लेता है, सियाई हाँ, कहा है सब कुछ सियात है, लेकिन दूध नाय सिया। अरे भौजी, हमके सियाई ले ने, उहे आगी धरे फाट गवा। हाँ, दूध ना, जा और कुछ ले आवा। ससुर नहीं तो दूध आई है सियावे। अरे यार भैया, का तू बीच में टिबिल टिबिल करता है यार, हम भौजी से बोलते ही ने। अब भौजी से बोलता है, भौजी तो हमार मेहरारू नहीं इनके। अरे हाँ यार, तब भौजी ना सियाई? नहीं, दूध नहीं सियाते। हाँ, ना सियाए, जा। साड़ी निकाल, कोई से खाए डाला। यार भैया, साड़िया हम खाए, दूधो तू पी ना उतन। दे, दे, दे। अरे नाही यार भैया। जा कपड़ा। अरे तू का हंसत हऊ मुँह दाब के? तू सिया कपड़वा हमार। सियत है, ऐसे वो हंसे वाला बातें कह गए। अरे वो पागल है, बतावा, दूध सियात है। वही तो, वैसे मम्मी हमार फोन करे रही। तो का कहत रही मम्मी तोहार? कहे रही ढूढ़ी बान्हे ही, भेज दे, लई जाए। का बताओ, ढूढ़ी मम्मी तोहार बान्हे हैं, जाब हम लियावे? हाँ, चला जाबा, का भा? तेरी के, इतना तेज ठंडी पड़त है, हम ना जाती वहीं ढूढ़ी लेके आवे। बतावा, एक तो उल्टा पड़े, हम जाब हियाँ से ढूढ़ी लियावे। हाँ, तो जब वो लोग पहुँचाए दें, चापे बिदा सबसे अगवई रहबे। पागल है का? एक बार पहुँचाए देखें, दुइये दिने मारब चाप के धई देबे। हाँ, तो 2 दिन में चाप डलबे, 1 दिन में हम ना जाई सकते? नाही जाब न, ना बेइज्जती होए, इज्जत आए ससुरारी की, तोका जब ना तब पहुँचे ही रहबे। चल, आई जाए बताए वैसे ढूढ़िए। चल, एक सियो और सी ले ना, हम जाते नीचे, बताए दबा। हाँ, जा, हम सी ले बताओ। ठीक है, सियो।